अरे बहिनी, इस सइत हमरे हियाँ लकड़ी कंडा बिल्कुल एकदम समझा झूरा परि गवा, कुछ हइये ही नहीं ना, एकदम खोखे बिल्ले सब। हम कहा लाओ बनवारी क महतारी जलाए आगि बैठी हुई है, आ तापि तूपि आई जाए, मारी जाड़ लाग रहा है। तो का करी जगन्नाथ की अम्मा, यही पतोहिया लै आवत है, बड़की पतोहिया तनी के लकड़ी वकड़ी तो तापि लई थे, कही सासू अम्मा ऐसे न बैठा, ठंडी का महीना है, तापा तूपा करो। अब बाकी तुम तो जनतू है, छोटकी मंझली अलगे बिलगे हैं, उनसे कौनो मतलब ही हमका नहीं रहत है, न तो कहियो कहइँ, न तो कहियो दुआरे मुहारे बोलावइँ। ए बहिनी, गरम गरम चाह मंगाउतू तई त थोड़ा अंदर के रे ठंडी जौन है दूरी होई जात है। देखियो बहिनी, ये जगन्नाथवा का महतारी बड़ी चालू चंटी है। मने अपने दुआरे कहियो न बोलाई कि भला बोलाए के एक कुल्ला चाह पियाए दिए। आ सबेरन सबेरे आगी तापे हमरे घरे चली आई, चाह पानी नाश्ता के टेम, अब हियाँ चाह पानी करी आई, जैसे सब फ्री का धरा है। हाँ जगन्नाथ की महतारी, अब्बे देखा बोलाई थे। बड़की, ओ पतोहिया, पतोहिया रे, लया बहिनी, काकी आई है, चाह लया, हमहू खातिन लया, काकी खातिन लया। तोहारी मोटकी पतोहिया तो एक घर मा है, जौन तोहारी सेवा पानी करत है। आ नहीं, यहाँ न हुआते वही छोटकी मंझली उनकी तरह निखरि जाते ना, तो समझा बूढ़ा तोहार कल्याणे होई जात। अरे बहिनी, आशीर्वाद देतू कि सरपतू है? सासू अम्मा, लिया चाह लायन, हम बनौते रहन काकी का, हम देख ही लीना रहे कि हमरे घरे काकी आई हैं दुआरे। ला पतोहिया ला, तिनी के चाह पी त तिनी के अंदर के जौन है ठंडी भागई। ले सासू अम्मा, तुम हो पी लिया। सासू अम्मा, हमका कुछ कहइ का रहा है। हाँ पतोहिया, बोल। सासू अम्मा, तिनिक पैसा वैसा दे देतू, काल्हि तिलवा है, तिनिक धुंधा पेड़ा बनाए लई, तिनिक गंजी संजी लै आई जाए। लै लिहा, लै आए जाए, के मिनहा करे है? आखिर जौन है बनाए चुनाए लिहा, तुम्हारी बिटिया ना कहिया धुंधा पेड़ा पहुँच जइहैं। सासू अम्मा, बा खिचड़ी उचड़ी के नंगचिया तो चंपा चमेली बहिनी हुनका पहुँचउबई करब। तिनिक तिल्ली लै आई जाए, आधा किलो, आधा किलो रामदाना के बनाए लियाबे। आ तिनिक लइया उइया लै आबे, धुंधा उंधा बनाए लियाबे, जोंधरी उंधरी के बनाए लियाबे। आ यहाँ सब थोर थोर लै आई जाए, गंजी लै आई जाए। अब थोर थोर का बनइहैं, बनावे के होए तो कम से कम 5 किलो का जौन है तिल्ली का बनाए, 5 किलो का रामदाना का बनाए, सब बनाए लिहे, चुनाए लिहे, हमारी बिटिया ना का आखिर पठावे का परी। हैं? चलो काल्हि अपन तिलवा होई जइहैं तो खिचड़ी उचड़ी का त्योहारी उहारी नंगचिया के जाई तो पठावे के ना परी धुंधा पेड़ा। हाँ सासू अम्मा, उ तो पठावे के परबई करी। हरदई हमहिन तो पठाई, तो को पठावा था। मनिहा ना बहिनी, हमरे जगन्नाथवा का दुलहिन का त्योहारी समझो, काल्हि नहीं आएंगे, तिलवा आएगा या वहीं खिचड़ी आएंगे, धुंधा पेड़ा लइया सब आएगा वहाँ। अब हमहू अपनी बिटिया कहिया बनवरिया बेटवा से कही तो कई रोज से कि पठाई दे, पठाई दे, लेकिन कहा तब कई रोज है खिचड़िन के अम्मा, अबे तो 10-12 दिन है, पठाई दे, अबे दे उबई जाए, काहे का परेशान है। हाँ सासू अम्मा, कही तो हमहू है। अरे छोटकौना मंझिलौना हो रही है, इस साइड अपने अपने घर में आए हैं दिल्ली बम्बई से, तो उनहू से कही दिया, उन्हीं से कही दिया दे आवे जाए, हमहू अपन गठरी बांध दिया, वो पंचे अपन अपन बांध दिए। बांध दिया है ना, बड़ा देवार बनी है, कहियो देती है छोटका मंझिला होरी हमारी बिटियन कहिया त्योहारी, ये तो न हुआ तो हमारी बिटियन के त्योहारी ना पहुँचाई। रही जाती नहीं के टकला रगड़ाई दिया, मारी दिया खान ना उमन मैलू भरा यही टकलवाई में यहाँ जमी जात है। अब कहाँ का गया ये दोनों? हगनवा रे, वो पद्दनवा। ये अम्मा, मना ना अब। चुप्पे चले आ, हगना पद्दना हर ईठी बम्बा पर बैठ के नहाए लिए नहीं बहिन बतउबे। हैं? इका टकलुआ के बार कटवाई दीना, छिलवाई दीना, अब इके पद्दनवा के। आ तो वही न बाकी रह गए, तो अरी छिलवाई दे। आ जौने हमका तेल साबुन आबुन न लगाए पर इतना मेहनत, आठ आठ ठे लड़का पैदा करे हन, कइके कइके हम खोपड़वा में यहाँ जुआ चीलर हेरी। थोबड़ा ना फुला, ऐसे चले आओ जल्दी से। हम जल्दी जल्दी फटाफट नहाए दे सबन कहिया, हैं? आज चार रोज हो गई, चार रोज से नहीं नहाए, हम अपन काम धंधा करी। बम्बा हाँ की दिया तई, हम पानी भर लई तब इनका टकलू का नहवाई, फिर तुमका पंचन का नहवाई दई। जाहे खातिन बार छिलवाई दीना है कि एके जुआ चीलर मारी भरे रहत रहे, आ टकला कराई दीना, टकलवा मइहाँ मार दिया खज्जा मा पारा है। ले तई ईंटा वही से लगल लगल के छोड़ाए दे टकलुआ मा। या अम्मा, लागी हमरे। तो लागी, तो लागी, का करे गई है? हैं? खेलबे करी है माटी मइहाँ, धूल मइहाँ, गोली कंचा तो लगबे करी ना। हैं? ईंटा से लगल लगल के बस छोड़ाई थई। का रे टकलुआ का महतारी? का या बूढ़ा, काहे कहिया हमार खोपड़ी गरमानी तुम्हारी सबेरे सबेरे? हम का कही थे कि टोला मोहल्ला में यहाँ चाचा पित्तिन के पतवाहन का सबका देख लिया, सबकी त्योहारी खिचड़ी या तिलवा, सतहवा आएंगे तिलवन के एक दिन पहिले, सबके त्योहारी आए गई, धुंधा पेड़ा सब बनी बनी नैहरियन से आए गए, खाली तुम्हारे नैहरियन से नहीं आए। काहे खातिन तीन तीन भाई, तीन तीन भौजाई, हैं? बड़े बड़े बरवार घरन के बहुत VVIP बना करतू है, हैं? महतारी से अपने कहि नहीं सकतू है कि तिलवा है काली तो धुंधा पेड़ा भेजाई दिया, आ खिचड़ी यही लगे भेजाई दिया, हैं? कई रोज बचबे भाई है बा। तो भेजौबे करी है बूढ़ा बा तो 8-10 रोज है खिचड़ी के। तो मनइन के घरे कौनी तना आए गई, तीन तीन भौजाई तोहरे हैं, मनइन के घरे सबके हमरे जौन है के देवरान के पतवाहन उनके एक एक बोरिया धुंधा पेड़ा बनवाए बनवाए के सब नैहरन से बन के आए गए हैं, हैं? हियाँ न बनावे के पारे जौने। आ तुम्हारी तीन तीन भौजाई अगर एक एक बोरिया बनाए बनाए दिया है, तीन बोरिया आई गई है, कौन जरूरत है जौन है तिलवन में यहाँ खर्चा खराबा करे गई है, धुंधा पेड़ा बनावे, खिचड़ी में बनावे गई है, आई मंगा नहीं सकत तू नानी? ठीक है बूढ़ा, ज्यादा पकपका ना, फोन करे दे अपनी महतारी कहिया, आ कह दिया बे तीनी भौजाइन के घर से अलग अलग आवे के चाहिए। करी नहीं देती, लग गए फोन करके कहि दियो, हमारी आखिर बेइज्जती नहीं होत है? हमार देवरान देख देख हंसत है कि हमरी पतोहन के त्योहारी आइ गई, हमें इनके जेठान के त्योहारी नहीं आई पतोहन का। हैं, हमारी बेइज्जती नहीं होत नानी? वो सोफनखा एक जनी मई समधिन बैठी हो, इनका नहीं जान परत कि जौन है कि त्योहारी टेम से पठाई दी, इनका नहीं काल तिलवा है, आई गंजी पठाई दिए, धुंधा पेड़ा बनवाए के पठाई दिए, बढ़िया तिल्ली के मूंगफली के सब काहे केरी, हैं? अब जाके अपन बिटियन का दे आवे जे नाही, बिना कहे तो नैहरन से इनकी सबन के त्योहारिन कहियो नहीं आवत है। यही जग पा हमें देवरान के पतवाहुन के सबके आई जात है। अच्छा ठीक है बूढ़ा, पकपकाए ना, अबहिन कहे देत हम अपनी महतारी से, ज्यादा ताना बाना ना मारो हियाँ हमरे। बात तो सही कहत हमारी बुढ़िया, तीन तीन भौजाई काहे लागई, हैं, टेम से नहीं पठाई सकती, काहे वाला काम करती। अरे सासू नंदन के बीच में रही थे, हैं, बिना कहे पठावे के ना चाही, पहिले से पहिले पठाई दिया हम धुंधा पियाना बना के, तो काहे कहीं हम कतना मेहनतिन काहे का करे परी तिलवन खातिन। अबहिन फोन लगा के कही थे। अरे हगनवा जा फोन ले आ जा, भीतरे चार्जिंग पर लागा। ठीक है अम्मा, हम लेके आए थे। अबहिन कही थे महतरिया से। ये अम्मा, ये अम्मा। का हरे? ये अम्मा, नानी के घरे ना चलिए का धुंधा खाए? चल अब बात तो करे दिए पहिले। ले अम्मा, ले हम फोन ले आए। घंटी जात है अम्मा। चुपाई मारा तनी। जाता है घंटी, वा भौजी के लक्का मिलायन है। ई तो चंपा बच्ची का फोन हुआ है सासू अम्मा। हेलो। हाँ भौजी, अम्मा से बात कराई देतई। लियो बच्ची, चंपा बच्ची, अम्मा से बात करो, सासू अम्मा से हैंड फ्री करे हैं। हले सासू अम्मा बोला, नंदा रानी बोली रही। हाँ बिटिया, अम्मा एक बात बता, आय? तोहिका नहीं जानी परत, तीन तीन हमरे भाई हैं, तीन तीन भौजाई हैं, हैं? त्योहारी जब कहबे तब ही पठइया खिचड़ी तिलवा। अरे नाही बिटिया, केस बात करत, हमहू तोरे भैया से कई रोज से कही थे कि भैया अब खिचड़ी नंगचियाए गई हैं, आ जा दे आ जा चंपा चमेलीवा हुनका अपन त्योहारी दे आ जाए। हे नंदा रानी, चंपा बच्ची, हमहू कही तोहरे भैया से कई रोज से, वही छुट्टी नहीं पउती। चलो भौजी, अब फालतू की बातें ना बनाओ। हियाँ हमारी सास हियाँ ताना बाना मारी रही, कितना हमका सुनाए रही। अरे सास नंदन के बीच में रही थे, कौनो अकेली थोड़ा रहन कि केहू कहे वाला हमारे आगे पीछे नहीं ना, हैं? अम्मा रे, बोल बिटिया, बोल। हे अम्मा, हर साल खाली बड़कई भौजी त्योहारी पठाई देती हैं, अब की हमका अलग अलग तीनों घरन से चाहिए, छोटकई भैया घर से छोटकई भौजी दिए, अब बड़कई भौजी तो दियाबे करिए, मंझिलउवे भौजी दिए। ठीक है अम्मा, कहि दी सब से। चल ठीक है, कहि दिया बे कि जौन है कि शायद तोहरे छोटकइयो भैया है, मंझिलइयो भैया, कहि दिया बे दया जाए। अबे बात खतम नहीं बे, सुनो री अम्मा। हाँ बोल बिटिया बोल। हे अम्मा, बड़की भौजी, छोटकी भौजी से, मंझिली भौजी से, सब जनिन से कहि दियो। तिल्ली के धुंधा, रामदाना के धुंधा, आ जोंधरी बाजरा के सब धुंधा, आ पेड़ा, मूंगफली उमफली कस के डार के, आ चौरे के नाई चौरे का पेड़ा बनाए दिया है। आ सुनो अम्मा, आ जौन है कि यही लग्गे तिलवन का ये सामान होई जाई, 5 किलो गंजी यही लग्गे पठाई दी हो, काली माँ तिलवा होई जाई है। ठीक है बिटिया, पठाई दिया बाई। आ खिचड़िन खातिन जौन है चाउर उर्दे के दाल पठाई दिया बाई। नाई नाई अम्मा, खिचड़िन खातिन का खाली हुआ चाउर उर्दे के दालिन से खिचड़ी बन जात है? तो फिर 1 किलो घी हमारे यहाँ गना पर दनवा हर सब खाई हैं, मोटाई हैं, बहुत पातर दूबर हैं बिचारे। हाँ, भैंसी लगती तोहरे घर में, तो बिटियन खातिन 1-1 किलो घी छोटका से कह दिया, मंझली भौजी से, बड़की भौजी से, सब जनन के घर से 1-1 किलो घी आई जाए कह दिया। आ चाउर नए वाले ननचुनियन के पठायो, हाँ, महकुआ वाले बादशाह कह दिया, छोटकी भौजी घर से आई हैं। आ जौन तोहरे कटे रहा बड़की भौजी खिया, एकदम महीनी वाले वही पठायो, उर्दे के दाल पठाई दियो। ठीक है अम्मा री, इतना कुल सर सामान पठाई दिया मूंगफली के, आ जौन है कि धुंधिया जौन है कि बना के पठाई दियो। हाँ, आजकल मूंगफली के धुंधिया खूब खाई जाती है। आ तिल्ली के जौन है धुंधिया बना के पठाई दियो। बड़की भौजी से, मंझिले भौजी से सबसे कह दियो। ठीक है, कहे बिटिया सुधि देवाई दी है। हरदई तो छोटकी मंझिली होरी नहीं जौन है कि देती एको त्योहारी, अब की जाई थे इनहुन के डंडा करी जाए भैया, त्योहारी दिया आखिर तोहरी नंदा ही, अकेले बड़किन थोड़े जिम्मेदारी ली है। हाँ ठीक है अम्मा, अब काल पठाई दिया हर हालत में, यहाँ नहीं संझा तक का पठाई दिया। काल तिलवा पूंजा गंजी वंजी पहले वहीं आई जाए, हमका खरीदे खुरीदे का ना पड़े। हम रखी तो फोन। कहाँ जातू बनवारी के महतारी? जाए तो उनसे अच्छा सुंदरिन से दुल्हन से कहा है कि हमारे बड़किन पतोहिया अकेले थोड़ा जिम्मेदारी लिया, हर हर दैया है पठावत है। ई तो पठौबे करी, लेकिन तोहूँ पंचे पठाओ अपने अपने घर से त्योहारी। उनसे अच्छा सुंदरिन से बात न करबे, अपने बेटवन से बात करब। अब की बना हनीक सही है, जौन छोटका मंझिला हर हर दई छुट्टी पाई जाती, हम पठाई दई थे। अब बस इनसे पंचन से कौनो मतलब नहीं रहत। आज तो बनवारी के अम्मा अच्छन से वाट लगाई दई छोटका मंझिला हुनकई। हाँ, जब छुट्टी पाए रहती। सासू अम्मा चली गई, थोड़ा तापी लई आवे तो गरम गरम बनाई वही लाग गई। सही है बड़की, तोर दूनो देवरानी बड़ी मगरूर है, तो वहीं ते त्योहारी पठाई दिया तो वही ससुरी छुट्टी पाए रहती है। अब जाइए जब नहीं सुपनखिया हड़हड़वाई जाए। अब का करी, हमहू नहीं बोली भैया, जौन हमार फरज आए, जौन हम करी थे नंदन के प्रति, लेकिन उनहू पंचन का तो करे के चाही। आखिर आपन आपन लड़िका बच्चा जियाए रही, खर्चा चलाए रही, खाली नंदन रही खातिर नहीं जुरत है। अब देखो काल तिलवा है, जौन है हम तो सोचा रहे कि चलो तिलवन के बाद ही त्योहारी पठाई जाई, लेकिन अब तिलवा है तो जौन है चंपा बच्ची कहती कि नहीं पहलवा धुंधा पेड़ा वेड़ा बनाए के पठाई दियो, तो जाई तो यही लग गई। सासू अम्मा से कहि देई, नहीं हमहिन चली जाई बनिया के दुकाने, पैसा मांगि लेई, लग्गे बनाए के संझा तक हम पठाई देई धुंधा उंधा। काहे का ना रहि जाए, उनके त्योहार अपन अच्छे से तिलवा होइ जाए काल्हि। अच्छा काकी, तुम बैठा तब तक आपा, हमहू जाई जाए व्यवस्था करे। ना सासू अम्मा पैसा वैसा दे, हम जाई जाए, हम अपन जौन है कि गेहूं वहूं बेच के हम जाई जाए गुड़ उड़ लाई आई जाए, अपन जौन है तिल्ली उल्ली रामदाना अपनी खातिन बाद में बनउबे, चंपा बहिनी, चमेली बहिनी उनका बनाए के हाली से संझा तक का हम पठवाई दई। देख लिया, या बड़की कतना सोचत अपनी नंदन के बारे में, यहाँ वही दोनों छोटकी मंझली होरी बिल्कुल नहीं सोचती। काल्हि तिलवा हवे, अपन फिर हमहू अपन तैयारी करी, पहले इनका पंचन कहिया बनाई देई सर सामान, हमरे भरोसे रहती, काहे से कि हमहिन बनाई चुनाई त नहीं आए कहें कि बड़की भौजी नहीं ध्यान दिहिन। अगर ना मुँह फोरि के कहती त हम तिलवन का ना पठाई धुंधा प्याड़ा, हम सीधा खिचड़िन के त्योहारी पठाई त मुँह फोरि के कहि रही त पठवे त परबई करी। कहाँ का गई है कलुआ का महतारी? खाना लाया हम खाई। आई तो रहन खाना लइके, मारी आफत मचाए दिया थे, लड़िकन से बेवत्ता रहे। तनिक हमारी सहेली का फोन आएगा रहा है, हले खाए लिया। अच्छा ठीक है संगीता, रखा, जब पैसा मिली जइहे तो साथे ब्यूटी पार्लर चला जाई, काहे कि हमहू कहिया भौंहे सिट्ट करावे का है। और जौन है कि थोबड़ा मइहाँ तनी के पेंट वेंट करवाए लई, आ तनी के वैक्सीन वैक्सीन करवाए लई, हाँ, फेशियल वेशियल करवाई के नैहरे जाए खिचड़ी करे तो थोड़ा सा चेहरा वेहरा तनी चमक मक जाई तो नीक लागी। चलो अच्छा धरी थाई, अपने स्वामी लगे आयन है, उनका खाना लइके पारसी के। ई का है, रोजे साग बनाए के धरत है, हैं? अरे कहीं कहीं आलू टमाटर मटर बनाई लीन कर, हमका बड़ा पसंद है। ए कल्लू के बाप, अरे अबे साग है, महीना 2 महीना खाए लिया नहीं, साग का सीजन चला जाई तो साग वाग ना मिली जानियो, तनी खाए खाए खून ऊन बढ़ाए लिया। अच्छा ये हमारी स्वामी, हम काव कही तरह है ना? काव कहे करा, बोली है कुछ? ए हमार राजा जी, ए हमार सैया जी, ए हमार स्वामी जी, 4000 रुपया दई देतू। का है ना, ब्यूटी पार्लर जाए का है, तनी के भौंहई सिट कराए लई त, तनी के थोबड़ा वहीं फेशियल एशियल करवाए लई त, बार बार त थोड़ा बहुत फुनगी फुनगी कटाए लई त। और का है ना, नैहरे जाए का खिचड़ी करे, हमारी बहिनी होरी सब जनी आई हैं तो थोड़ा अच्छा लागी, जौन है यहाँ कहीं हाँ बड़ी वीआईपी है हमारी बहिनी वा, आ देखो सब करवाए के आई हमें, थोड़ा सा जाना तो घर का इज्जत का सवाल रहा था। थोबड़ा म पेंट करवाओ, ई ज्यादा जरूरी है, बाकी और कौनो चीज जरूरी नहीं न है। हाँ, 4-4 हजार रुपया लई लई के, हैं, ब्यूटी पार्लर में यहाँ उड़ाओ जाए के, हमारे बेटवन का कमाई, और कौनो जिम्मेदारी से मतलब है तोही का? का अम्मा सबेरे सबेरे आएगा खैयस करे हमरे घरे? रुक जा बूढ़ा, से हम निपटे लई त तुम काहे बोलत हो? का बुढ़ंचा, का हमरे घरे का करे आई है सबेरे सबेरे हियाँ, हैं? काहे का पक पकाए आए, कौन जिम्मेदारी? जब हम अलग हन, सब जने इनका चूल्हा अलग अलग है, तो काहे का जिम्मेदारी? तो भाग तो पछर, तोसे हमका बातें नहीं करे, छछूंदर, हमका अपने बेटवा से बात करे। कैसे हमरे मनसवा से बात करे जा तू? पहले हमसे निपटाओ। हम कही तो हमरे आँखिन के सामने से हटी जा, हमका बात करे हमरे बेटवा से, तोसे नहीं बात करे। ए बुढ़ंचा, हमरे स्वामी तक का पहुँचे से पहले हमसे निपटे के पड़ी। बताओ कौन बात करे हमसे, पहले बताओ। घर की मालकिन हम आहिन, भले तोहार बेटवा कमाए के देत हुए तो घर चलावत हुए तो का भवा, लेकिन ई घर की लक्ष्मी आहिन, मालकिन आहिन। पहले हमसे बात बतावे के पड़ी, बेटवा से बाद में यहाँ अपने बतायो। अरे तो अम्मा वही का बताई दे, काहे का यहाँ हमरे लगे घुसत चली आऊ तू दुई जनी, वैसी पछरव जाए। हे बेटवा, हमका तोसे बात करे के, एक बात बता हमका, तोर कौनो फर्ज वर्ज आए कि ना आए? कैसे फर्ज है अम्मा? खाना खाए को तो बैठ जा, देख साग भात रोटी बना। पूछे खातिन बहुत बहुत धन्यवाद बेटवा, औरो कबो खाना का पूछे रहा है, जौन आज पूछी रहे। वही का खाना का पूछे? खाना बनाई तो हम पूछबे कि वही पूछी है? हम तोसे छछूंदर बात नहीं करी, हम अपनी बेटवा से बात करी, भाग वैसी। एक बात बता हमका बेटवा, चंपा चमेलीवा उनका त्योहारी वारी पठवा के तोहरे कुछ फर्ज आए कि ना आए? हैं? कि खाली हमारे बड़किन पतोहिया का फर्ज आए? वो कही बूढ़ा, इका माने मोटका सिखाए भराई के पठाई ने बूढ़ा कहिया कि जा छोटका से कहि के आओ जाए, बड़ा पटाइता करती हैं। त का भाई अम्मा, जैसे बड़के भैया जैसे हम, केहू तो ई घर मा तीन जने पठावत है। अब की हमार चंपा चमेलिया होरी कही नहीं है कि जब तीन ठे हमार भैया भौजी हैं त तीन तीन त्योहार आवे के चाहिए। धुंधा पियड़ा, सब तिलवन खातिन गंजी, आ चाउर दाल घिउ सब पठाओ, ठीक है? हाँ, बाकी अलग अलग बंधउआ सबकी बोरिया जाए के चाहिए। चलू अम्मा, जस कहा था हम पठाई दिया, कोशिश करबई, बनवाई लिया बे धुंधा पियड़ा ऐसे। तो बहिनी हम बनाए के दई तब पठाई दिहल जाए। अब हमका तोसे बात करे कौनो जरूरत नहीं ना, छछूंदरी। बुढ़ंचा नहीं के आई रहे हमरे मनसवा कहिया 4-5 हजार रुपया लिए बे खर्चा कराई देती। पठवाई तो हम इनका हम बताई, 4-5 हजार रुपया में यहाँ तो हम अपना साड़ी कपड़ा लत्ता ले लिया बे, अब ब्यूटी पार्लर का खर्चा निकाल लिया बे। ई मोटका सिखाई भरे के पठाई नहीं हुई है। कही रे, सुनत ये का खाली हमरे बड़किन भौजी का फरज आए, हैं? चंपा चमेलीवा उनका त्योहारी पठावे का, तोहर फर्ज ना है, जाए के सब सामान ले आ जाए, पैसा दिहे दई थे, आ धुंधा पेड़ा बनाए दे, आ हम अपनी बहिनी के यहाँ पठाई आई जाए, दे आई जाए त्योहारी। तुम का हमका नौकरानी समझे हो का? हैं? हमरे सकल पे यहाँ नौकरानी लिखा है कहूँ? हम धुंधा पेड़ा बनाए के दई तो तुम दया जा अपनी बहिनी के यहाँ, बेवकूफ है समझे हो हमका? तो ठीक है, न दिया है तो हम जाई जाए बजारे से खरीद के 4-5 हजार रुपया का सामान सब खरीद के एक बोरा सब बांध लियाबे, दे अउबे जाए, तोहिका कौनो जरूरत नहीं है। ई काहे करत है? खाना हमसे काहे छोड़ाई ली है? जा तो नहीं धुंधा पेड़ा दे, 4-5 हजार रुपया खर्चा करो, बन गई इनके अपनी बहिनी मन का पाछे। का करे कहीं उन्हन किया खाए जाए, उन्हन किया रहे जाए। का करे का हम खाना दई बनाए के? आई झगड़ा नहीं के 4-5 हजार रुपया खर्चा करवान है, हैं? ई मोटल्ला, ई मोटका, ई सिखाए भरे के पठाई ना कि जा देवरवा हमसे देवरानी हमसे कह दे त्योहारी का यहाँ पठाई दिए। आसा जाना त्योहारी देवार नहीं ना, पेंसिल घुसेर घुसेर अपना धरी, त्योहारी हम पंचे पठाई। खाओ, खाओ, है झगड़ा, खाओ अब तुम खाना, अब तुमका हम खाना अच्छे से खवाई थे। हमका खाना दई दे, तो बना धुंधा पेड़ा चाहे ना बना। जा, जा, जहाँ का त्योहारी पठाया हुआ खाए हुआ रह जाए, कौन जरूरत यहाँ खाना खाए का? हमार तो वह मदहूस घड़ी आए रहे, जौने घड़ी तुमका देखवही मैया हाँ कर ली ना रहे कि हाँ हमका बहुत पसंद है। जब हमार कहा ही नहीं माने तो जा, जहाँ मन हुआ जहाँ रह जा, हियाँ नहीं रहे हमरे लगे। तोहरे कारण मोर नैहर गई छूट, सासू जी कै पूत दहिजरऊ कै पूत। अरे तब तौ काहे हमरे महला दू महला, महला दू महला हो महला दू महला। तोहरे तो नहीं है झोपड़िया का बूत, दहिजरऊ कै पूत, सासू जी कै पूत। दई थे खाना बा खाई लिहो तुम, अब झुराओ आजू। जा त्योहारी ज्यादा इम्पोर्टेंट है ना। बतावा भला, यह हमारी महतारी आए के सबेरे सबेरे हमरे मेहरिया मनसवन में यहाँ झगड़ा लगवाए दिहिस। लेकिन अब की कहिस तो वहाँ से हम त्योहारी दिया चाहे जइबी ती हम दई खरीदिन के। जाई जाए बजारे, आ हुआँ सब धुंधिया पिंडिया, जौन धुंधा पेड़ा वेड़ा सब बिकावा करत ही, सब लई लई रेडीमेड, बोरा भर लई दे आई जाए। हुआँ चाउर खरीद लिया, हुआँ दाल खरीद लिया, घिउ खरीद लिया, गंजी खरीद लिया, सब खरीद के रेडीमेड दे अउबै। जाए थे मोटरसाइकिल निकारी, अब बहरे में चाय समोसा समोसा कुछ खाई लिया। ला, ऐसी ला, देखी भला बार खोरी के चोटिया उटिया बनाए दई। कई रोज का ला, देखा फीता बांधा होई गवा है, हमारी गंदा होई गा, चिकटिया आएगा वही मई है। ला, एक निरमा लाया, डिब्बा धारा, निरमा के यार धोई डारी। का जानी तोहरे बप्पा कहाँ के चला गा, कहा रहा टेम से आई जा तो खाना पीना खा तो खावा जाए साथे। अरे बम्बई में यहाँ लेट लपेट खात, कम से कम अब हियाँ गाँव देहात में टेम से खाई लीन कर, अब बिना पूछे पछोरे पहले वहीं खाए के बैठी जाई तो यहाँ काहे के देखो हमारी मेहरिया अब साथे हम हन, तब ना हमका नहीं वनात। सुन बिटिया, पापा आवे तो थोड़ा पैसा वैसा फुसलाए लीन करो, हाँ, फिर हमका दे दीन कर मांग के। आवे तोहार पापा तो कह दे तनिक पैसा वैसा दिया, साड़ी कपड़ा लत्ता खरीद लई, आ जौन है कि खिचड़ी करे जाए का है। अरे मेहरिया तिलवा बरते, हमरे तो भगवान लड़किन दी हैं, बिटिया दी हैं, तो हम कहाँ से बरते रही? कम से कम खिचड़ी में यहाँ साड़ी वाड़ी पहिर ले आवे। हाँ, हाँ, नानी, काहे नहीं, और कौनो जिम्मेदारी होस हवास थोड़े, खाली साड़ी कपड़न लत्तन खातिन पैसा मांगे खातिन होस हवास रहत है, और कौनो जिम्मेदारी से मतलब नहीं तुमका पंचन का। का बूढ़ा काहे चनचनाए है हमरे दुआरे? कुछ होश हवास है, काल तिलवा है, खिचड़ी आवे वाली है, चंपा चमेलिया उनका त्योहारी वारी पठवा के होश हवास है, खाली हमार बड़किन पतोहिया जिम्मेदारी हर साल लिहे रहा है। हर साल जब आवत है त्योहारी, हर साल यह कहित कि अरे तुम दुई जनिया लगे बिलगे, तुमहू पंचे त जिम्मेदारी समझाओ, कहीं कहीं तुमहू पंचे त्योहारी दयावा करो। तो का करे के बुढ़ंचा भड़काऊ जात तो है दिए, घरी भर त्योहारी दिए अब। का आए अम्मा, काहे चिल्ले गुहारी मचाए हैं? अरे आई तब शांति से हमरे दुआरे बैठ, अपन खा पी। अच्छा बाबा, तुम आए गए बेटवा, दर्शन दे दिया, तुमसे मिले हम उबे भयन रहे, हम यहाँ तोहरे दुआरे खाए पिए बैठे पौड़े नहीं आवा। ए बुढ़ंचा, हमसे बात करो, जौन बात करे कोई, हमरे मनसवा का यहाँ ज्यादा ना कन्विंस करे के जरूरत नहीं ना, हमरे मनसवा का यहाँ, हाँ। हमसे बात करो, जौन बात करे कोई। अरे बात तो सुना दिया, हमारी अम्मा काहे खाती नहीं आई है? सुन बेटा, हम बताई था। रही जा बुढ़ंचा, हम बताए देत अपने मनई का। जानत पिंकी वा का बाप, बुढ़ंचा आई कि चंपा चमेली के यहाँ त्योहारी दयावा करो, खिचड़ी तिलवा दयाव जाए। अब बतावा भला, आई भड़काऊ जाते घर भर दिए जाए ते त्योहारी। अरे पेंशन धरती भड़काऊ के हाथे में यहाँ खर्चा पानी चलावती उनके घर का, तो वही दिए जाई है ना। अरे तो अम्मा बड़काए भैया तब जाते का हुआ घर भरी जाए दिए अब। तो भैया का तुहार फर्ज ना है कि तुमहू दिया वहाँ? भड़काऊ नहीं जाए तो बहन त्योहारी पहुँचे, ना जाए तो कऊ दिया ना करे। हाँ ना दई कऊ, काहे का दिया कऊ? पेंशन वेंशन पाउतू, एक एक रुपया उनके घर में लगाउतू, काहे का कऊ दिए? ए मंजिला बा, हमार ज्यादा जबान ना खोलवाओ। जब जैकी कहती खाई थे, तो का हुआ खर्चा खराबा ना चलाऊ? तोहू रखा खवाओ, सेवा पानी करा तो, तोहका पेंशन दिया भाई। हमका तोहरे पेंशन का जरूरत नहीं बुढ़ंचा। हे बेटवा, अब की हमार चंपा चमेलिया होरी कही नहीं है कि अब की तीनी भौजिन के घर से अलग अलग त्योहारी आवे के चाहिए। तो सुन लियो, गंजी 5 किलो लाई लिया, धुंधा पेड़ा सब बनाई लिया, घिउ आ जौन चाउर दाल। उनके काहे से का हुआ तो बुढ़ंचा वो कह दिया है तो क्यों दइन दई? हैं? दिया तो है बड़े जने, त्योहारी दिए जाती, का करे कहीं है? चलो अच्छा अम्मा, अतना कहा था तो दे दिया भाई। का कहे? त्योहारी दे दिया है, कहाँ से आई इतना रुपया? हम मांगी तो कौनो खर्चा खराबा शॉपिंग कहीं है, तो तुमसे नहीं निखरत है। अब पैसा दिए कहीं है, कही रहे। हम नहीं जानी तो बेटा, अब की त्योहारी पहुँचे के चाहिए, नहीं तो जौन मन हुए जौन हमहू करबे। अब खेती पाती सब हमरे नाव है। देख लिहे अम्मा का भी धमकी दई के गए। अबे अम्मा का नाम खेती पाती है, जब गुस्साई जाई तो हमरे पंचन का हिस्सा का दियाबो ना करी। ला धुंधा पेड़ा वेड़ा बनाई दे, सब सामान ले आई जाए, आ जाए के अपन दे आई जाए, हमहू काहे कहिया काहे का रही जाए। ये जरूर मोटका के चाल आए, वही पठाइन होइहैं। जाए जाए हम सामान आनै। अब तो मोटका से हम निपटबै, काहे से यही हरदम त्योहारी पठौती, हम पंचे नहीं पठाई तो अबकी अकरा से होइगा होई, अबकी ये जानबूझ के पठाइन होइहैं। हे मंझिला, तुम्हरे लगे आए रहे बूढ़ा, अबहिन तो गई हमरे लग से, कहती त्योहारी पठाओ, गंजी पठाओ, घिउ पठाओ, आ चाउर दाल पठाओ, धुंधा पेड़ा बनवाई के पठाओ, सब फरमाइश करके गई। हमार मनसवा गवा सर सामान लावे सब। अबकी तो 4-5-6 हजार रुपया एक चपत बैठाई दिया है नंदरानी होरी। हमका तो पूरा विश्वास है कि यही मोटका सिखाई भरे के पठाइन होइहैं। चल इनका बताई तो चले। हाँ, हाँ, चल, चल बताई चले, यही मोटका सिखाइन होइहैं कि जा सासू अम्मा, जा उनहू पंचन से कहा जाए त्योहारी खातिन। बिटिया रे, घर देख दुआर देख, अबे हम आइत है। देखी तिनका मोटका बताई चले, 5-5, 6-6 हजार का जौन चपत बैठवाए दीन अबकी। हमार मनसवा होरी मानिन नहीं रहे, बतावा भला, ई सब मोटका के वजह से भवा नहीं, इतना रुपया हमरे पंचन के कामे ना उतै का? हमरे पंचन के लड़िका बच्चा नहीं तो इनका दे दिया बे चंपा चमेली उनका बनाए बनाए धुंधा पेड़ा। अरे हम तो मना कर दीना कि हम ना बनाए के धुंधा पेड़ा दिया, तो हमारा कलुआ का बाप गवा खरीद के दिया। तो हमहू मना कर दिया, अब कह दिया, अब हम ना दिया, अब दिए जाए खरीद के, को करे मेहनती। अरे बच्ची, खरीदी के दिया है तो बहिना तो 4-5 हजार रुपया जाए रहे जेबे से, हैं? खरीदी के दिया है तो भले मेहनत न करबे, पैसा तो हमरे घर से जाए रहे, वह पैसा कामे ना उतै। चलो इनका मोटका कहिया बताई चले, इतना इतना भर भर के जौन है कि देती हैं बोरा का बोरा बनाए के, वही में इनका पूरा ही ना परी। सासू अम्मा, देखा रामदाना के बनाए लीना है, अब लइया का धुंधा बनाए लीना, अब गंजी लाए आयन है। एक बोरिया ऐसी पीछे देखा गठरी बांधी धरी है, चौरन के, दाल के री, अब घिउ का हम डेब्बा धर दीना। बस थोड़ा तिल्ली के बनावे के रहिगा, वही के आरा पागु करी खाई। हाँ, हाँ, पतोहिया, तैयारी कर ले, तो वहीं तो एक पतोहिया जौन बनाए चुनाए के पठाई रही है। अब गंजी वंजी खरीद के काल हमरी बिटियन का त्योहार होइ जाई, तिलवा होइ जाई है। अब छोटकी मझली उनसे कहे न ससुरिन से देखो करती हैं कि नहीं। अरे कहे तो छोटका मझिला और दिए जाबे करी हैं। कौनो भरोसा नहीं रे पतोहिया, इ सब मेहरिन के गुलाम है। सासू अम्मा देखो गुस्सा आई गई। होइहैं सासू अम्मा, हम तो पठाइन रहे ना। सारी ननदों को मेरी बधाई, मैं भेजूं देके प्यार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी। सारी ननदों को मेरी बधाई, मैं भेजूं देके प्यार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी। अभी जिनकी हुई है सगाई, हो अभी जिनकी हुई है सगाई, वो करे इंतजार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी। लाखों हजारों प्यारी ननदिया, घर की दुलारी सारी ननदिया, घर की दुलारी सारी ननदिया। सपने सुहाने मन में सजा के घर को सजाए हमारी ननदिया, घर को सजाए हमारी ननदिया। दही चूड़ा खाने की बारी आई, वो गगन में पतंग ले उड़ाई। मनाऊं मैं त्योहार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी। मनाऊं मैं त्योहार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी। हो सारी ननदों को मेरी बधाई, मैं देके प्यार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी। ई दोनों छछुंदरी कहाँ से आई गई हमरे हियाँ? का हो मोटका, एक बात बताओ, त्योहारी तुम पठौतू तो पठावा करो, लेकिन हमसे पंचन से पठावे खातिर ना कहा करो। तो हमरी पतोहिया से लड़ाई आई हो तुम दुई जनी? ए बूढ़ा, तुम तो टिकटिकाओ ना, का हम पंचे तोहरी पतोह नाहीं? पतोह हो तू ना तो पतोह की तरह रहतू, सास की तरह हमका मनतू, ठीक है? हमार तो पतोह यक्कै है खाली। हाँ बूढ़ा, बाकी सब मरी गई तोहरी खातिन। एक बात बता मोटका, हैं? ई खिचड़िन का तिलवन का त्योहारी खातिन तुमहिनी बूढ़ा के कान भरे, तबहिन बुढ़ंचा हमरे पंचन के मनसवन से 5-5, 6-6 हजार रुपया खर्चा करवाए दीन बैठे बैठाए, अतना नुकसान करवाए दीन। ए बात बताई, दुई जनी लड़त ना जा, देखा बोले के तमीज नहीं, हम तोहार जेठान आहिन, हैं? देख लिया कई बित मोटका मोटका लगाए हैं दुई जनी, हैं? संस्कार तो भुलाइन गई बिल्कुल। आ दूसरी बात यह है कि हम नहीं पठाएन सासू अम्मा कहिया। चंपा चमेली बच्ची उनका फोन आवा रहा तो गई रहे कहा, ठीक है, हमका कौनो नहीं पारी, हम अपन फर्ज अदा करी थे, चाहे तू दुई जनी पठावा त्योहारी आ चाहे ना पठावा, हमार दिमाग ना खराब करो। हम कैसे मान ले कि चंपा चमेली बहिनी मोरी फोन करके पठाइन है, हैं? का तुम नहीं कान भर सकत है? काहे भैया के हर हर दई हम पठाई थे, आसो ई पंचे पठावाई। अगर यह हमार विचार करीत। आ तुम दुई जनी पठाई दिया है तो का हम पठाईत ना, हम तो पठउबे करीत। यही मोटका, यही कान भारी नहीं। हैं? अब तो हमरे पंचन के मनसवन के पैसा खर्चा होई गए, होई गए हैं। एक जने कल्लू के बाप गए हैं, धूंधा पेड़ा सब खरीद के 5-5, 6-6 हजार का दिए हैं। तुम्हारी वजह से, तुम्हारी वजह से आज हमार पंचन का तना तना नुकसान होई गवा है। देख हमका दिमाग ना खराब कर छोटकी, अब हम तमीज से बात कर रहे हैं, बताए दीन हमका मोटकी मोटकी तो कही सुना। तो मोटका कोइया मोटका ना कहा कि अउ का कहा, पतरका कहा है? ये चली जा हमरे दुआरी से, नहीं बहिन मोंगरी उठा के इठे से फेंक के मारबै दुई जनिन का। मार के तो देखाओ बुढ़ंचा, मार के तो देखाओ। आई है लड़े हमसे, देख लिया तई कतना तमीज है दुई जनिन के। सब बात हम बताए दे, क्लियर बताए दे थे। हम नहीं पठावा है सासू अम्मा का, अपने आप गई हैं, वहाँ उनकी बिटिया फोन करिन तब। हाँ, हाँ, मोटका, उ तो पता है कि कितना सीधी साधी है तुम। अच्छा, तुम ले लियो हमसे प्रसाद, बार बार मोटका, मोटका, मोटका लगाए हैं। जरा सा तमीज और जरा सा अदब लिहाज तो है ही नहीं ना। चल, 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 छोटकी, चल, इनका चुरक्का पुरक्का पकड़ के गिन, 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 गिन नचाए दीन जाए। अरे बहिनी, ई तब देख लिया, दूना छोटकी मंझली लाग गई, जाना जीती ना पउबे। हम तो सोचे चला छोटकी कहिया प्रसाद दे दे, बार बार मोटकी मोटकी बोलत है। अब ये मंझली जनी लागी गई। अब का करी बहिनी, हमका मोटकी कहू कहत ना तो हमारी अंदर से जैसे आगी जरी जात है। हाँ, एक तो हम भगवान की दुआ से हम पतरियाई तो नहीं न, ऊपर से जौन है कि मनई हमका मोटकी कह के और हमार हाड़ मांस सुलगाई दिया था। छाड़िहा नानी वाली कि ना छाड़िहा? ना छाड़ा बुढ़ंचा, शुरुआत यही करिन मोटका। आज तो इनका हम प्रसाद दइन के रहब, गिराइन के रहब। पटक, पटक, मंझली पटक। अच्छा तो तुम ना छाड़िहा, सुधरिहा ना दुई जनी, लइ लिया अब हमसे। पाई गई प्रसाद मोटका, भाग चल, भाग चल। बुढ़ंचा मरबा भाई तो नहीं निकी आँखी में लाग मोटका के। अरे दादा, दादा, ये पतोहिया तोरे लाग गए मोंगरी। सही कहा बूढ़ा, हमका पंचन का मारे चली रहा है। पाई गई, खिचड़ी होई गई, इनकी तिलवा होई गई। का करी सासू अब्बा, तुम तो हमाइन का मार दिया। सबसे ज्यादा हमाइन घर में मेहनत करी, त्योहारी हम पठाई, तुम तो हमाइन का ये मारे। अरे पतोहिया, गलती से मिस्टेक होई गई, हम नहीं जाना रहे कि तोरे लागी जाई, निशाना बराबर बैठबई नहीं भावा। चला सासू अम्मा, कौनो बात नहीं, आयोडेक्स लाया भीतरे धारा लगाई दिया माए। जाइत पतोहिया, हम लइके आइत आयोडेक्स, कहाँ मारे जाइत रहन उनका कुकुरिन कहिया, दून छछुंदरिन कहिया लाग गए हमारी पतोहिया का। देख लिया, उनके ससुरिन के चक्कर में ही हमार पाग जरी गवा है। का बताई सखिया, का बताई सखिया, अपने ससुरे के हलिया, का बताई सखिया। अरे पहिले पहिला हम गईली ससुरवा, ओ का बताई सखिया, का बताई सखिया, सासु कोरवा मा बैठावै, का बताई सखिया। हे बहिनी होरी, काली हमरे हियाँ तिलवा है, आप लोगन खियाँ काली है कि औरे दिन है, जरूर कमेंट करके बतावत जायो। धुंधा पेड़ा वेड़ा आप लोगन खियाँ बनी गए कि नहीं, जरूर कमेंट करके बतावत जायो। हे बहिनी होरी, हाथ जोड़ के माफी मांगी थे, 2 दिन से दिव्या आरबीएल के टीम घूमे चली गई रहे, तो इनके चैनल पे यहाँ दिव्या आरबीएल वाली पे यहाँ हमरे पे वीडियो नहीं आए पाई, वही की खातिर आप लोगन से माफी चाहित है। अब कंटिन्यू वीडियो आई बहिनी होरी, आज का कॉमेडी वीडियो रहा है देवरानी जेठानिन का। तो कैसा लाग, अक्सर यही तना घरन में ही हुआ थे, कैसा लाग आप लोग जरूर कमेंट करके बतावत जायो। और दिव्या आरबीएल का जरूर सब्सक्राइब कर लीन करो आप लोग, वीडियो का देखा देखा लाइक कर दीन करो। अब मिलते हैं बहिनी होरी अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए दिया जाओ इजाजत। एडवांस हैप्पी तिलवा, हैप्पी खिचड़ी। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।